अरे मौसी, जहर वहर कुछु नाहीं मिलाए है तोहरे खबवा मा। अरे ई बनवैया कहे म ना आवा, एन्हन दुइनो बहुत हरामी मा है। एन्हन पड़ोसी के नाव पे दुश्मन हुए, दुश्मन। अरे मौसी, एन्हन खाली झगड़ा बझावे वाला काम करत ही। जवन कहती है जहर मिलाए है खाना में तोहरे, तब हम पहिले खाई लियत है, थोरी तुमका देखावत है। जहर होए तो पहिले हमहिन मरी जाब। देखियो मौसी, कुछ भवा हमें? तुहूँ मौसी, दूसरे कहे प हमरे ऊपर शक करई लागत हो। हम तुहें लाए है अपने घरे सेवा पाती करे के ताईं, आ दूसर मनई कुछ कहि दे तो सुन लेबू, मान लेबू? अरे सुखे बेटवा, माफ कइ दे हमें, हम झूठे तोहरे ऊपर शक करे लागेन। फुराई हमरा तो जहर वहर नाहीं ना खाना में। ए मौसी, तू कौनो तकलीफ ना करा, जब तक हम जिंदा ही, तुमका कौनो तकलीफ ना हुई दियब, हाँ। चुलबुला के बप्पा दिमाग तो बड़ा बढ़िया लगाए रहे, लेकिन का बताई, पलनवा फेल होइगा। एकर मतलब एन्हन दुइनो परनिये झगड़ा लड़ावे आए रहे, आए। अरे सुखे बेटा, देखत का है? मार लाठी लेके मार के भगा दे हैया काटन का। ऐसा तो मनई घरे रुकई नहीं दिए चाही मुहारे। मार, मार हैया काटन का, मटकी को मार, मार दे लात। ए भाग रे चुलबुला के माई, तो बुढ़िया बहुत डेंजरस निकरी। रही जा सारे, रुका, भाग कहाँ है तो ये ऐसी तैसी, सारे झगड़ा लड़ावे आए हैं हियाँ हमरे घरे। हाँ, बढ़िया किहिस सुखे बेटा, बढ़िया किहिस। अरे मौसी, एन्हन बहुत हरामी मनई हैं, दुइनो परानिये। जेकरे घर में कब्बो झगड़ा ना हुअत हुए, एन्हन पहुँच जइहें तो हुआँ चंगुली कराए के जरूर झगड़ा बझाए देइहें। ऐस मनई हैं दुइनो। बनवरियो सार वैसे बा, वैसे ओकर मेहरारुओ बा। अरे ओका मटकी के तो जब हम पहली बार देखेन तब ही जानी गेन कि बड़ी छछंदही मेहरारू बाय। अच्छा छोड़ा मौसी, अब ई सब, खनवा खाए लिया, खाए के वाला के आराम करा कुछ दिया जानियो। हाँ, हाँ, सुखे बेटवा, थका तो लागिन गए, बला जल्दी जल्दी खनवा खाए ले, ओकरे बाद वाला के सोई कुछ दिन, देह का आराम मिले। कुली खाना खाए ले मौसी, शरमायु ना, हाँ। अरे, ये हम शरमाए वाली कौन बात बा रे? खावा में हम शरम नाय करी थी। हाँ, तो मौसी पूरी थरिया साफ कइ दिहो। ठीक बा रे, ठीक बा, कुली खाई लियब, तो चिंता ना कर। ओकर सुखवा सारे के तनी हिम्मत ही, हमें सारे खदियर के भगाए बा। अरे चुलबुलवा का बप्पा, खैर मनावा कि अपने सब भाग आवा करपटाई के, नहीं तो सुखवा हैया काटा लाठी लइके दौड़ा रहा मारे। एनका सुखवा के सरऊ हम छोड़ब ना। हाँ, हम कम ना है केहू से। बनवारी पाड़े ना बा हमार बनवारी पाड़े। बदला तो हम लइके रहब। अरे चुलबुलवा का बप्पा, बदला बदला छोड़ा, कौनो बढ़िया दिमाग लगावा जानिया। देखा, सुखवा के मौसिया के आगे पीछे केहू बाई नाई। हाँ, हम तो कहत हई ना कि ऐसा जुगाड़ लगा कौनो कि बुढ़िया आए के ही अपने घर रहाए, अपने सब सेवा पाती करी ओके, और जब मरी जाए तो कुल जाए जदिया जमीनिया खेतवा बरिया ले लिया जाए अपने सब। बस ओका सुखवा का कौनी खान राही सटावा। हाँ। अरे चुलबुलावा का माई, दिमाग तो सही बताइस तै। अहिजा हम कौनो दिमाग लगावत हई। हाँ, चुलबुलावा का माई, आइगा आइडिया, आइगा। 100-150 रुपया ले आता, जात हई बाजार से लेके आ बम गोला। बम गोला? अरे अबही का दिवाली आई गई बा कि बम गोला खरीदे जाबा? तू जैसा हा चुलबुलावा का बप्पा। का कहेन कि कौनो दिमाग लगावा, तरकीब सोचा कि बुढ़िया कुल जाए जदिया मिल जाए अपने सबका, तो ये दिवाली मनावे चला है गोला पटाखा दगावे। ए मटका, पहिले पूरी बतिया तो सुनबो हमार, पचर पचर बोला लागू बिचवा में। गोलवा पड़कवा वही ताए लावत है, पलनवा हमार पहिले सुनता है। देख, अब गोला खरीद के लइ जा, कहीं बुढ़िया खटिया के नीचवा उड़ाई दिया ढाई से। फिर ओकरे बाद में बुढ़िया से कह दिया कि ई सब देखा बूढ़ा, ई सुखवा तुहे मारे के प्लान बनावत बा सार, बम से उड़ावे के प्लान बनाए रहा। हाँ, चुलबुला के बप्पा, ओकरे बाद अपने सब बूढ़ा का पलझाई के अपने घरे ले आवा जाए। कह दिया जे चलो बूढ़ा हमरे सब आई, तोहार सेवा पाती नीक के करा जाए, जौन जौन कहबो वह वह बनाए खवावा जाए। अरे बस होइ जाए अपने सबका ही काम। अच्छा जा, लेके आ, रुपया लेके आ, जाई हम गोलवा ले आई। अच्छा ठीक बा, लावत है चुलबुला के बप्पा। हाँ तो भैया अब देखा जब बनवारी पाड़े का कलाकारी। अच्छा तो मौसी अब यही वाला के आराम करा तू, हम जाई कौनो काम धाम करी। हाँ, हाँ, ठीक बा सुखे बेटा, जा, जा अपन काम करते, हम यही वाला रब। अरे सुखे बेटवा, चलते भाई हमार छनिहा उठवाई देते हो। चल भैया, दू चार मनई और बलवाए है, चल उठवाई देता। जा छेदी काका, तुहूँ आज के जमाना में छान छप्पर उठवाए काम चलावत हा। अरे पक्का घर काहे नाहीं बनवाए लेते एक आध दुई कमरा? रुपयवा सिर जी के का करबा, वा कहाँ चार डरबा? हाँ? तुहूँ काका एक नंबर के कंजूसै मनई हा, माने के परी। अरे सारे, पक्का पुक्की बनवाए कवन फायदा मिले वाला बा हमरे सबका? अब सारे बुढ़ौती आइ गए बा, कहाँ कई दिन जिया जाए हमरे सब? अब रुपया जवन बा वका खाए पिए में उड़ावा जाए कि हुआँ घर दुआर पक्का और लिंटर परवाऊ, वहमा फूँका पैसवा झूठै। अब ये बुढ़ौती में कवन कामै बा? अब कुल रुपया निखार निखार और बढ़िया बढ़िया नीक नीक रोजे आइटम बनवाए खावा जाए हम बूढ़ा की। हाँ, हाँ, सही कहत हा बुढ़ऊ। बुढ़ौती में जौन मन कहे वह खाइ लियो, ओकरे बाद कब पता कवन पता भगवान कहिया उठाइ लिहे। हाँ हो, बूढ़ा वाहे तो कहत हई हम। ए सारे बुढ़ऊ, तुहूँ रहा एक नंबर के कंजूसै। अच्छा चल सुखे बेटा, चल जल्दी छनिया उठवाइ दे हमार तो। चला छेदी काका, चला अच्छा। हाँ सुखे बेटा, आव जल्दी चल। अरे मुक्ति कई कौनो जतन कइलो, रोज थोर थोर राम कई भजन कइलो, हर रोज रोर रोर राम कई भजन कइलो। हाँ, आवा चुलबुला बप्पा, बढ़िया मौका बा। वह देखा बुढ़िया वाला के भजन गावती बा। अरे जा अब्बे बूढ़ा के हम नीक के भजन सुनाइ देई थी। हाँ, जा चुलबुला बप्पा, जल्दी से देर ना करा, लखा गोलवा दगावा खटिया नीचवा रखी के। हाँ, रहि जा रे चुलबुला के भाई, रहि जा। हाँ, जल्दी करा चुलबुला बप्पा, बुढ़िया जाने ना पावे। हाँ, रहि जा रे मोटकी, छुआवे तो दे। ई लिया। चल भाग, भाग, भाग रे मोटकी, हियाँ से नहीं तो अपने सब उड़ी जावा जाई। अरे हमारी मैया है, इतना खतरनाक बम लाया है चुलबुला बप्पा। ए, चल भाग, चल। अरे सुखवा, ऊ हो देखबे तोरे घरक ओरिया केसबे धुआं धुआं एकदम देखात बा। अब के चिल्लात बा, तोर मौसी हुए जैसे। अरे हाँ तो हो, ये हमरे घरा कैसे इतना धुआं उड़त बा? अरे का होइगा भगवान, हमार मौसी काहे चिल्लात है? अरे का होइगा, का होइगा हो सुखवा घर? अरे ई का बे सुखवा, तोरे घरा में कैसिया धुआं धुआं उड़त बा? ए मौसी, मौसी कहाँ है हमार मौसी? अरे कहाँ है मौसी, कहाँ होइगा तू है? अरे कौन बम ब्लास्ट कर दीस बे सुखवा तोरे घरा?